देखा, एकर रुपये देब 10,000। 10,000, 10 में नहीं दे पाउब, 10 ज्यादा कम देते हैं, ठीक है? कितना लेबा, एका बतावा। हाँ, हम लेबे ना 3,500। ननका, छोटका कहाँ गए रे? बिट्टी, कहाँ गए? इन्हन कहाँ गए? हम ना जानी। तोहका आज घरे में बात सजात हऊ है, झउआ मेकअप करबू, ध्यान ना रहे कहाँ गए, कहाँ ना आए। तो का करी, सबको ठेका लेने है का? घूमत हैं ससुर पागल हुए। जा बुला ले, आवा खेतवा तो। अरे ये साला, अरे राम रे, ये साले। ससुर ना बोरा पहन के ऊपर चापे आवत हा तू, हैं? बरधे सा, उठे सा, तोका देखाम ना है, नहीं? उठावे के ना, तुसे हमको मारा था दिए। ससुर चपाहरे चलाए ऊपर, लाग कि ना हमरे यहाँ, गोड़वा में। माँ लोगा खराब कर दिए, बरधे। अब कहाँ है, एक बोरा पहन टहरत है? जब देवबा ना कपड़ा लत्ता तो सर्दी में का पहने, बोरा ना पहने, का तो काम थरिये पहने अब। तो ससुर तोहका पहने ठंडी लागल है। तो जड़त ना तोका? हमें ना जड़त, बुढ़ाई गए इतना, तबो ना जड़त तोहका। अब पहने नया खून में जड़ाए लगे इनके, पाला पेल दे बा। तोहार बियाह अब तो तोका ना जड़त बा, अब हमार बियाह करावत ना यहाँ। बियाह बिना कूदा ससुर, खेते में काम पड़ा बाटे, सब गेहूं बोवाई गया, फरुई करे रहा, के फरुइये? तो जब भौजी तोहरे लगे रही तो कहाँ जड़ाए? तो हमरो बियाह करा देबा, हमको ना जड़ाए। यही खातिर बोरा पहने ही। बियाह बादे खरगुआन है, कराई देता काहे ना? वहाँ कराव ससुर के जवन करे, तवन ना बियाह कर। हाँ, फरुआ लाओ, फरुआ। अब बिट्टी कहाँ गई? बिट्टी जहन्नुम गई। वहाँ जहन्नुम गए, कहाँ गई? बोले के सबूर है ना। बुला लो, कल आ लो, जा, हाँ, फरुई के आवा। लाओ फरुई, लाओ फरुआ। हम का करी फरुआ? हम ना जानी। हाँ, अगर ज्यादा तू खर्चा के डरात हो, भौजी कौनो छोटवार बहिन होनो है ना, उन्हें से बियाह हमार कराई दे। ला फरुआ। तोहार बियाह बे होए ना कम से कम 10 साल। ठीक बा? ले पकड़। मुँह ते नहीं का तू हग दे है। का हुआ नहीं चोस पानी गिरे हैं। बल्टिया के पानी यार कान बस और ना बे। वैसे तो साइकिल ये लेके हुआ की है। ई का हुआ है? जा फरुई के है आवा, चला जा जल्दी जा। ये कौन तमाशा होत बा? घुमात हऊ, घुमरी जा, हाँ, फरुई के है, जा, खेत में जा, दुनिया जा, जा। देख ले, इतना नीक दिन कंगन उंगन पहने हम फरुई करे जाबे। नाही, तू यहाँ घूमबू हो। हाँ, तो जा, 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 है, जा, जा के। अब उन्हें ना करब, तो मौन करब काम। हाँ, जिन कर भैया। ना करब, लठिए कहाँ, हमार लठिए? अपने भौजी साथे बैठे हैं थे। जाबे कि नहीं? नहीं, हैं? हम ना जा, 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 जाते, जाते, जाते। जा, जा तो हम जा। अब वो मार नहीं लेबू, भाग जाओ। चला, हट जा, हम ना जाबे। लावा, लावा, जल्दी लावा, जल्दी लावा, हे। काव लाई, काव, बिछावा। बेच दे गेहूं सेहूं, ससुर सब गान ना। हाँ, घूमे के प्लान पूरा करे के बाटे ही, आज घूमे चले के बाटे ही। हाँ। क्यों बा भैया? चना, गेहूं, अरहर, मटर होई बेच लेत जा। कौनो बाटन नहीं क्या सारे? चला ठीक है, कुछ देखी ब्याह नहीं दुगर बा। अरे, अरे बापा रे, हमरे बबुआ हुआ है ना, अब की हम्मे भेज दे हैं। साइकिल फाइकिल हमें समरत उमरत ना आए, का बताई। देखी, के दिखात त नाहीं बे, काव काव धरे हैं। हाँ, गेहूं जनात है। चला, ये लाद ले। अरे बापा रे, का बताई, सरवा बड़ा ओजन बा गेहुआ सरन। अब की गिरू जिन। बस, बस लाद ले। अब दो चार महीने, दो चार साल ना दिखाबे केहू दुआरे। चला, अब की नहीं पार हो जाता ही। हाँ। कोरवता ही गेहूं, जा लेके आवो। गिट्टी लेके आओ, जनो वजन बढ़ जाए, जा। हम इधर ही तसलम लावा। लावा, हम सरियावत है तब से खेई, बोरिये धई देई। मिलावा, वजन गिट्टी ना होते का हलुक होत है, मिलावा। कहो गिट्टी के मिलेबो, तू जान न जाए। जान क्या हो जाई है, मिलावा तू बतावत ही है, इतने बुद्धि होत है ना, तब ले महल बन गया होत है, आई हुआ। जा लेके आओ, मिलावा तू। रुको, पानी मार दे। पगलेट गया हो का एकदम? अरे, वजन हो जाए और गेहुआ। वहाँ वजन हो जाए, जना न जाए, ओद हो जाए वो। तो गिट्टी में ले आता है, तो एका ना जान पाई ही। कैसे जान पाई है? वो तो हम टूट जाए, मिलाओ तो। खड़ी करा। सहूर ना आए कानो चीज के। मिलाओ हम, हाँ। इमे से ढांक दे। सहूर होत ना, बस वही लाली लिपस्टिक लगावे ख्याल रहा तो है। भाई, निकाला का हाथ उठाऊ? बोला जिन कहा था, मिलाओ जल्दी, बहे आई जाए, देख ले तो हो ही जाए पूर खेला। ला तो। बाजई बनावा अपन खाली, काम नाय सेरात बा है। बोलबा त मारब ना, खपड़ो सपड़ो फाड़ जाए। हाँ, तो हो फाड़ब हम खपड़ो तहरौ। तो अपन काली ओकरा हमें जिन उसकावा करब, समझ गया? नाहीं, तू खाली लाली लिपस्टिक लगाए के सोबू हो। और का? हाँ, सोबू तू। सोब न, तोहरे खेते बारी में हम खटब? ना, खटबू ना तू, महारानी बनबू। का दादा, गेहूं निकाल रहे हैं? हाँ, निकालत ही, तोहका सलीम काले बुलाए के साथ आवत है। अरे, दू जने का लेके रहा, चला के रहे। चला आवा, अच्छा। हाँ, रुका, उतार के धर दे एक साइड। हाँ, आवा। अरे हे, हे, आन्हर भा यार तू। अरे, अरे ना यार, वजन में गिर गए। हमरे मेहरारू के ऊपर गिरावत हा, हा, लग बिग गया हो बेचारी के। गोड़वा टूट गया। अरे, तू तो एकदम अन्हरान हा, हा। हाँ। लावा तराजू बटखरा अपन। बस, बस, लेके आइए। पता न कहाँ कहाँ के मनई बोलाइ लेत हैं, कैसन कैसन। अरे, वही एक खरीदार बाटा, इहे आवत है। आओ भैया। हाँ, आइए भाई। आवा, लावा। लावा जोखा जल्दी। अरे जोखा भाई, ऐसे इतना जल्दी अतुका ना है, पहले देख ले का भाग कैसे में गेहूं के नाई बे। हाँ, देख ले, गेहूं कमी ना है हमरे, एक नंबर गेहूं है हमार। हाँ, रुका रहा भाई। हाँ, देखा। जानता है, जल्दी जल्दी तौलवा ना, तब है आई जाही ने देखू ले। हाँ, तौलवावा तही। अरे घोन गिट्टी सिट्टी भी हम कुल बाटे। अरे गिट्टी ना है, हमार खेतवा जवन है पहाड़े बाटा ही है, काटत दावत के वही में आइ के रहा है, ये सब सही बाटा ही है, वही में बेच दिए जा। चला ठीक है, तब एकर जानता 25 रुपये लागे, फिर ज्यादा ना लग पाए। देखा सलीम, गेहूं हमरे कौनो कमी बा ना, ठीक बा, एकदम मेहरारू गाले के नाई चमकत बा गेहूं। अरे तो का यार, गेहूं बेचत अपने मेहरारू भी बेच दो ओकर संती। पागल बा का यार, तू तो एकदम पागल हा। अरे ज्यादा पैसे दे देब। ज्यादा पैसा, अब वहाँ कहाँ दे, मोर जिन खसका, चला जोखा तू। चला ठीक है, जोखत ही। मेहरारू नहीं है। आई है। पता न कहाँ से कहाँ मनई लिया आई। रुका, बटखरवा निकाल ले। का यार, ये सिल लोढ़ा लाई है, मसाला वसाला पिसबा का? अरे नया जमाना चल रहा है, बटखरा यही है हमार। ई बटखरा है यार। हाँ, तबर का? अरे जा। हमें लगा तो घाटा करी। घाटा कुछ ना है, 10 किलो है, 5 किलो है पूरे। चला जोखा, जोखा जल्दी। जोखा। उठावा। ज्यादा जिन लिहे, हाँ, चला, डाला। कहाँ यार, ज्यादा लेता ही हम। हाँ, हाँ, डावा, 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 चला, लावा। गिने रहा अपन, डाला। लावा। जल्दी करा। उठावा। जल्दी। एक, एक। एक। दुई। दुई। उठ जा रच के। जल्दी, जल्दी जोखा दादा तो। देखा, देखा भाई, ये देखा, ये बहुत ज्यादा बाटे, समय ज्यादा हो जाए। तो जवन हाई है, कूद का तो इसे 20 किलो का ले लिया, और ये देखा, 60 किलो के बोरी हम भरे बाटे, ठीक बा? हमें पैसा तो हमें से कांता ही जाए बाटे। हाँ, हाँ। चला ठीक है, ला पैसे तू सोला जा। हाँ, दा भैया, दा। अरे गिना जिन ना, इसे हमसे गिन लिए भाई। बा ना 10,000 बा ना? हाँ, 10,000 बा पूरे। चला ठीक बा, तू अपन भर ले और एका जल्दी से साफ सूफ कर दिया जाना। ठीक है, ठीक जात है। हाँ। कब गेहूं ना गिरे रहा है? हाँ। गेहूं एक्को ना गिरे रहे। हाँ, चला, यहाँ भाई, आज ही उन्हन तो। आवा। आवा बिट्टी। चला। केकर खेत है बिट्टी? भैंसौ खेत है, मउआ ना तो का पता चले, हमका ना मालूम बा केकर है। हम समझ नहीं पावते केकर खेत है। चला होए जाए दे, फरोई कह देते, जौन हो देखा जाए। हाँ, कह दे, दूसरन के कह दे। हाँ, तो कह देते, जौन होए देखा जाए। बाद में भैया बोले हैं ना, तो इनको ओढ़ाई देब हम। हमका ओढ़ावत मार टकला सकला छेद हो जाए, हमारे कुल ओढ़ावत है। कपड़ा न लत्ता देवाइए, देखा तो बोरा पानी टहरत ही, कहीं फरोई कह दे जाए, कौन गोड़ दे, हे कह दे, हो कह दे, दुनिया भर के काम करावत है ना। हाँ, अपना और काली माता ना बैठा रही घरे में, हमन से काम करावत हन, कोनो उपाय लगावा जरूर। कौनो का उपाय लगाई? तो कहीं जा खाना बनवा लग के जाऊ, खाना बने देबू, बर्तन मत देबू, उनके साथ चपवावा दिन रात बने बने के। तो का करे? अब आज के बाद अगर कहीं खाना बनवे के, चाहे बर्तन माजे के, चाहे कपड़ा धोवे के, कुछ जिन करू। उनकर जौन बाटिन नहीं मोटका भैंसियो काली माता, उनकर तू कपड़ा धोवत हू, लुआ, साया, ब्लाउज कुल धोवत हू। अब कह देब तू धोया ना। हम धोब रे पगली, हैं? देखा ना तू धोबू ना हम, ठीक है? अब दुनिया दिमाग लगावा जाए, आपन का होती अलगवा लेवा जाए। हाँ, ठीक बाटे। तू वैसे कहा था पागल हवे की है तू खुदे? सहूर नान करे के अच्छे से करबा, कूटू जाबा। बोल जिन नाई फरुए के मारब। मरबा? चलो अब चल, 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 जल्दी से, जल्दी हाँ, से चल। चला। कहाँ भागा जात है? कहाँ भागा जात है? पैसा मिला बाटे है। देखी, अरे मोरे माई, लक्ष्मी माई चूम ले। जुठार दा, पहले जुठार दा। अब पैसा मिल के बाटे ना, अब चला जाए ना हनीमून मनावे नैनीताल। हम नैनीताल ना जाबे, हम गोवा जाबे। वो छोट छोट कपड़ा पहिर के ना लड़किन घूमत ही ना, महू जाब घूमे। अब आए पहनवाओ तोहका छोट छोट कपड़ा, हम बेकार लागत है हम्मइ। नहीं, हम जाब ना गोवा। हम ना जाबे गोवा। हम जाब। अरे अच्छा, अच्छा, रानी रिसिया जिन, रिसिया जिन, गोवा चल जाए ना बस। हाँ। हाँ, गोवा चल जाए, लेकिन देखा टिकट उकट जहाजी उहाजी के लिए ना समय लागत है, ठीक बा? अबे 10 तारीख के बादे टिकट मिले। चला आज ना, चला तोहे नैहरे घूमे आई, छोटकी सढ़ुआइन कई दिन भर देखे। चला हमहू माई के देखे। हाँ, चला ठीक बा, रुको पैसो गिन ले, के ठे देहब सार। देखी। एक, दो, तीन, चार। का भाई, ये का चोरावत है? हाँ, कुछ ना होई। अब पैसा है, हम देखे, हमके ना देबे? ना, पैसा ना होई। हम बोरा पहिन टहरत है सर्दी में, हमरे इतना सर्दी लागत बा, और तू का कहते पैसा चोरावत है, पैसा कहाँ से आई? वह गेहुआ तो बेचे है यार, गेहुआ थोड़ के ना बेच दिहे है। तो गेहुआ बेच दिया थोड़ के, तो अम्मा, हमरा को दोनों भाई बहन के हिस्सा लागे ना, आधा हिस्सा दा। तू सब बा, आधा बा। तू सब छोट हाथ गया है, हेरवा देबा पैसा, 500 वाला नोट है। हमसे लड़के ना लागे, तोसे बड़ा है हाइट में। हाँ, ससुर बड़ा हा, हा, बुद्धि बा हा तोरे, हेरवा देबा। अब भाई जाबा, 5 रुपये गोल मिट्ठी ले लेबा, हाँ। और बहका दे तू दुकानी वाला तोहका। दुकानी वाला बहका दे, लेकिन स्वेटरवा चाहिए हमका। हाँ, हाँ, स्वेटर आउ हम बेसाई देब तोहका, ठीक बा? काऊ बोरा बहुत निक लागत है, ई पहिने रहा, गर्मी लागे। हाँ, मोटका भैंसिया, बहकावत है वो। का बहकावत है? आ तोहका हम खेते में भेजे रहा, खेत अपन यहरी बा, तो कहाँ यहरी से फरुआ लेके लौटा है? पता नहीं कौन करिए करिए खेत रहा हूँ, ये गोड़ का ही है। ससुर अब्बा जाते देखे तो ओका काटब हम, अपन खेत बारी ख्याल नाहीं बाटे है, पैसा लेइहैं, ये बुद्धि बा है, उल्टा सीधा गोड़ के आई है तू। हमसे सास काम करावत, हम आउक दा पैसा, हम ना जाते कुछ, हम आउक दा। का लेबू पैसा? तू भिट्टी नहीं भरे का पैसा लेबू? और जब हम बताएं दे भाई। तू सब जा घरे, हमसे जाते ही ना, रिश्तेदारी जाते ही। दा। रिश्तेदारी जाते ही, ठीक है? बेटी, जा, जा दे। नहीं, हम लेके जाबे आज। अरे, जा दे। आज हम ले भी नहीं मानब ना। भौजी, खाना वाना रखे हो कि नहीं? खाना नाहीं, तोका जहर दे देबे। काम कई के आवत है तो हम खाब ना खाना हो ना। जा बना खा, तोरे गोड़ हाथ बना। जा बना खा, हमसे जाते ही, हमें से बाधा जिन डाला, ससुरारी जाते ही, ठीक बा, जा। मत घसियो। ठीक बा। जा, जा दे, जा दे, रह दे। चला। अब अपने दोनों प्राणी जवन हन का होते, गेहूं, चाउर, धान कुल बेच लेन, बेच बेच पैसा ले लेन। अब हम तू काऊ करब, हम तू काऊ बेचब? काऊ बेचबा? से पूरा बेच के लेके चला गया, तू अपन मुँह बेचबा? भैंस गोरू, भैंस गोरू कुल बाटेन, ओका बेच देवो जाए। हाँ भाई, चल बेच दे। तो ऐसे बेच देबू, कौनो कुजड़ा उजड़ा अइहाँ खरीदे वाले का चिकवा उकवा तब बेचबू की? ठीक है? हाँ, इहो सही बात के है। तो अब जब लखत रहो, अगर कौनो आवे ना, तुरंत ही बताऊ हमका। हम बताऊ ना, हम बेच के ले ले पैसे, तू का करबा? पैसा तू लेबू, हम ले पैसे, तुम्हें आधा रहा। हाँ, चला। भैंस, गोरू, बकरी, बकरा बा बिचाऊ हो। केकर है, केहू दिखात उखात बा ना, रतिये का छोर लई जाई का? बाटा हो केहू? भैंसा वैसे बा केहू के पड़िया ओड़िया? यार बात हऊ, घर चली देखी केहू बाटेन कि नाई। तो बरिसवा उसलवा परेशान कई दिन बा। केहू बा हो, पड़वा, पड़िया, छेड़, बोकरी, बूट, ठेल होय, बेद्दा। बाटा हो। का भाई, कैसा करत हा? नल्ला बेचत हा, चूरन बेचत हा? नल्ला ना है, भैंस खरीदे आई। हाँ, भैंस खरीदत हा ना, हम बेचब। तोहन मालकिन हो और केहू बा? मालकिन तो वही रहे, लेकिन बुला लेते अपने भैया हाँ, के। बुलावा। हे! का रे? भैंसिया ले वाला आई गयो, चला जल्दी से, जल्दी से। का बात करता है? अरे, हुआ? हाँ भैया, हाँ। तू भैंस लेता है? हाँ, हाँ। हाँ, हाँ, बिचाऊ बा, हमरे बिचाऊ बा। कहाँ बा? बा, वो बाने गोर में। चला। चला, चला, आवा। एक यहीं खड़ी कर गाड़ी है। गाड़ी यहीं खड़ी करा और जल्दी आवा, जितना पैसे देबा उतने में ले जा तू। चला। हाँ, ले जा दौड़ के चला। चला। चला, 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 चला। आवा। अरे यार, कितना दूर लिया के चलता है? आवा था, या, बकवास करबे। या, यही हमार जौन है ना भैंस है, एकदम गाय है, एकदम गाय बहुत सीधी बा। गाय है, भैंस है? अरे पागल है यहाँ का यार तू, मतलब हमार का है, मतलब गाय की नाई ना एकदम सीधी बा, आय भैंस ये। अच्छा। हाँ, अब बताओ तू कितना देबा एकर? अरे देख ताक ले यार, के सचकुआ ना तू। देखा, देखा। जल्दी जल्दी, जौन करे के बा, जल्दी जल्दी करे। देखा, एकर रुपये देब 10,000। 10,000, 10 में नहीं पाओ, 10 ज्यादा कम देते हैं, ठीक है? कितना लेबा, एका बतावा? हाँ, हम लेबे ना 3,500। सर, वो पागल हो गया है क्या? 10,000 ज्यादा होत है कि 3,500? का हुआ रे, समझता यार, जल्दी दे। भैया, ला पैसे पकड़ा, ला। चरवानी लेबे 2,000। चरवानी भैया ना हो तब लियो। अरे भैया ना पगली, जल्दी ले भैया जी, ले जल्दी। हाँ, चल। दा, दा, दे दे, ला, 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 ला। और छोड़ के ना करे, तुरंत तू लेके निकला। ठीक बा, ठीक बा, जा। बिल्कुल टाइम जिन लगावा, तुरंत जा। ठीक बा, ठीक बा। हाँ। तै जाया। और रुका जिन आसपास ही, आँव गाँव में ना रुका जिन, तुरंत जहाँ का लेके जाए, तुरंत लेके जाए। हाँ, जहाँ ठीक बा, ठीक बा। लेके जाए। आवा। आ, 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 आ। जल्दी। आ, आ, आवा, आवा, आवा। चल पगली, पैसवा वहाँ ले चल। आवा। आवा रानी, तोहरे नैहरे ना एकदम मजा आ गया सही में। सढ़ुआइन के हाथे गरम गरम रोटी और उहे घीवे के छौकी दाल, मजा आ गया सही में, जीव जुड़ा गया हमार। हमार तो और रुके के मन कहत रहा, रुका होता है। अरे चला रुक जाए बाद में, तू जा अंदर खाना वाना बनावा, ठीक बा? हम देखी पगला सार कोरे उठाए भैंसी के नाई। जा। देखा ची, देख ले सारे काई गर है, एक बूंद कोर कहा का डाय हो, नाई डाय बाटा ही पूरे से जितना बाल के गर है उतना पड़ा बा है। आवा ससुर इनका पीटब हम, कहाँ गा है ने? आवा ये। बहुत भुखान हुई है। पगला सार घुमरी घूमे, कोरे ओरे ख्याल न रहे, डाय दे भैंसे उसी के। हे भगवान, पड़ियवा कहाँ गई हमार? पगला रे, ए ननका! बिट्टी! ससुरवा कहाँ मर गया ई पगला सार, घर छोड़ के घरे नाई बाटे, यह भैंस गोरू का नहीं कहाँ तोराई भगा है। ननका रे! बिट्टी! हाँ भैया। पगलू ससुर घूमत आ, भैंसिया कहाँ गई रे? हमका कुछ ना पता बा। हैं? हमका कुछ ना पता बा। और कहाँ से कोट और हे चश्मा और पैंट कहाँ से आई गया? इन्हें विधायक आरन, विधायक उन्हें दान देना। तै तो बोरा पहने रहे हैं। हाँ, तो जब हम बोरा पहने रहे, विधायक जौन है ना, भाषण देत रहे, रैली करत रहे, तो हमका देखे हम गरीब रहे, बोरा पहने रहे, तो हमका ना जौन है ना, कहते ना, दे देते हैं दान में। पगलू कहाँ गए पड़ियवा? पड़ियवा उ रात तो कितो हेरा गयो है। हेराइ गया तू ससुराऊ। घोड़ा बेच सो रहा है। हाँ? ले मूंगफली खा ले। तू मूंगफली खात हऊ है? तोहन के ऊपर हमें शक बाटे, तोहन भैंस बेच दे। नहीं, नहीं, नहीं। हमका कुछ नहीं पता बा। उ जौन है भैंस ने राती में कतई छोड़ा के चली गई, गायब हो गई। हम कहा था ऐसे कैसे गायब हो गया? इतना कस हम बांध के रहे हैं। उ मतलब खूंटो चार लेस। खूंटो चार लेस है? हाँ। खूंटवा तो पड़ा पगड़ा नरा। हाँ, तो वो दूसरा खूंटा है। हाँ, हाँ, रस्सी, रस्सी तोड़ ले होए। रस्सी तोड़ ले, बहकावत हा चोराऊ। हाँ। चला, तोहका शक हम बतावत है, काटब तोहरे से ऊपर शक बाटे, चला। का हमरे से ऊपर का शक करता बुढ़ऊ? आय! चला, तोहका शक आज रस्सी मारब, चला हम। चला, चला ससुर, तू सब मारबा ना, भोर देबा।